का BLDC? हाँ पापा। शादी वादी करे के विचार नहीं है तोहर? करेंगे ना पापा। कब करेगा बे? तेरी उम्र का था ना। हाँ। तेरा दादाजी ना मेरे लिए बहुत लड़कियां देखा करते थे। हाँ। और का? अरे तो दादाजी काबिल थे, आप थोड़ी वैसे हो। अरे दादाजी काबिल नहीं, हम कमाते थे। आप कमाते थे? तभी ना लड़की वाला आता था हमारे द्वार पे। अच्छा। तुम्हारे लिए आज तक एक रिश्ता आया है? वो तो हमको भी नहीं पता है, हम भी कमाएंगे किसी दिन पापा। हाँ, 40 के हो जाना तब कमाना, जब साला कोई लड़की देने के लिए राजी नहीं होगा। काहे नहीं देगा? अबे, तेरी बहन की लड़की है। तब कौन तुमको लड़की देगा बे? उम्र से क्या मतलब, पैसा से मतलब होता है पापा। पैसा, वक्त पे पैसा की जरूरत होता है, उम्र निकलने के बाद नहीं, समझा? करिए लेंगे किसी दिन शादी हम। हट, क्या कर दिया रे ये? ठूंस दिया लेटरिन। ला बैग और धो के आइयो। बिना धोए कान कबाड़ के साथ तोहरे के ना दहिने के बाएं कइ दे। चल। भाई साहब, ये दुविधा में पड़ा लेला। तो का करें हम? ये बात करना है। हम पकड़े हैं। मोबाइल का रिचार्ज खत्म हो गया है। लो, बात कर लो। हेलो, अरे कहाँ है बे? अरे मेरा पैसा लिया यार, कब देगा तू? मेरा पैसा चाहिए मुझे, कल पैसा दे देना, बहुत ज़रूरत है भाई साहब। वैसे एक बात बताइए भाई साहब, कितना पैसा है? 20। 20,000? हजार ना, 20 रुपया। 20 रुपये के लिए फोन कर रहा है, चल भाग यहाँ से। कैसे कैसे लोग हैं यार, 20 रुपये के लिए फोन कर देते हैं। अरे चलो, तेरा फोन आ रहा था। हेलो। अबे साले, इतना 20 रुपये के लिए तू फोन कर रहा, कुत्ते कमीने, साले हरामी कहीं का। नहीं दूंगा, जो उखाड़ना है उखाड़ ले, ठीक है? तेरी माँ का आँख। हो? हैं? अरे साला, तेरा 20 रुपये के लिए साला, तेरा 20 रुपए के चक्कर में हम गाली नहीं सुने। रख साला, रख फोन, रख भाई। पैसा वैसा बहुत है तुम्हारे पास यार, तुम्हारा घरवाली बहुत खूबसूरत, पैसा कमी नहीं है। बस समझ लो कि तुम्हारी घरवाली यार और देखत है बड़ा खात। ओ बच्चा, इधर आओ, इधर आओ, बड़ा परेशान नजर आवत हो। हाँ बाबा। हैं? का बताएं, बड़ा तुमरे भागवा में बहुत पैसा लिखल है। पैसा नहीं, घंटा है बाबा, तुम कुछ बोले जा रहे हो। तो हमरे साथ देखियो। हाँ, बताओ। तुम सीधे जाओ। सीधे कहाँ? ऐसे चले जाए खेतवा में से उधर, नाला पार? तुम्हरे भाग में बहुत पैसा है, तुम सीधे जाओ रास्ता से, देखो तुमरे पैसा ना मिले तब तुम कहियो कि बाबा गलत बोला रहा। सीधा ऐसे? हाँ, एकदम सीधा। कुछ मत फेंका बाबा, बहन बाप पेले हो। नहीं, अगर हो गई तो का हमके देबा तू? हमार दुकनिये ले लिया तू, अगर मिल जाए पैसा। बाबा कहे रुपया मिले लागत तो साला मार रुपया रुपया बहुत घूमी तो यहाँ मैं घूमत रही थे तो मार रुपया रुपया। यार बबवा के बतिया सही होई गे का यार? तो साला सही में पैसा है का? बड़ा पैसा है यार। रुक जा, रुक जा, रुक जा, बबवा के बतिया सही होई गे यार। पैसा, पैसा, अरे पैसा, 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 अरे फोन कर दी का? नहीं यार, फोन ना करब कोनो का। पैसा मिल गया, पैसा। अरे बाबा, बाबा तू तो भगवान है यार। अरे, ए साला इतना पैसा। अरे इतना पैसा रे साला, अब हमार बियाह होइ जाए। हेलो, अरे फोनवा उठाओ पापा, बहुत पैसा। हेलो पापा, अरे हमरी ताई लौंडिया देख लो यार। Thank you बाबा, बहुत हमार बियाह होइ जाए। छोड़ो, बेगवा छोड़ो। क्यों, का हुआ बाबा? तुम्हारे साथ बचवा फ्रैंक हुआ। फ्रैंक हुआ है? हाँ, एक और है कैमरा में, अब यूट्यूब पे वीडियो हमारी चलेगी। अरे तेरी फ्रैंक की तेरी बाबा की ऐसी की तैसी है।